ए बनारसिया सारे, हियाँ का करथी रे? अरे कुछ दुई अक्षर पढ़ लिख लियो ससुर, नाई जवन जुग जमाना आवा जात बा कि मांगे भीख न पइबो, मर जाबो दाना बिना। हमें तोहार दहेज दइके बियाह करे के पड़ी ससुर गदहा। मने तोरे तराई पानी लाग गए सारे, हियाँ बैठ के पानी के नस तूरत ही। फिर देखो सारे के बयार बहात नाई सुने तैयार है, उठ जल्दी। ए बप्पा, फालतू ज्ञान नहीं देने का है। बनारसी को रुपया कमाने का रास्ता मिल गया है। अब बनारसी दुबई जाएंगे, वहां से सोना चुरा के लेके आएंगे। किलो खाड़ सोना चुरा लेंगे, पूरी जिंदगी आराम से कट जाएगी। यही लिए ज्ञानबाजी अपने पास रखो। ए ससुर बौरहा, मतिमंद, कुलगोड़न, इतना आसान नाई है दुबई से सोना चुरा के लेके आई। पकड़ जाबो, उ मार मारी पुलिस कि देही तोरे नस ढील होइ जाई। सोना चुरा के लइहैं ससुर, अपने मेहनत से कमा खात बनते नाई है, सोना चुरावे जइहैं हुआँ। अरे बहुत आसान है बप्पा, तुहें कुछ आइडिया है या नाई, फालतू पटर पटर बोलत रहत हो जब होत है तब। किलौ खाड़ सोना चाहे जहाँ घुसेल लियो लइके चलाओ, केउ नाई जान बूझ पाई। अब बनारसी के दिमाग, ओकर कौनो जोड़ तोड़ नाई है यह धरती पर। एक दाईं खाली जाए भरे के देर है, किला बनवाए दूंगा किला। अब वही किला में बैठ के तुम मौज किहो, चिंता न करो बिल्कुल। अब सब कुछ हमारे खोपड़ी पर छोड़ दो। नहीं नहीं बनारसी भैया, तू हमरे जौन छपरा कुरिया है वही में हम बहुत खुश हन। तू किला उला के हमें ख्वाब न देखाओ, जानो। चलो प्रेम से घरे, दुई अक्षर पढ़ाओ लिखाओ, यहीं रहो। दुबई अरब में कुछ नाई धरा है भैया हमार। अरे मरकाहे बाबू, ई बनारसी भैया आज काव बगदाए दिहिन, हियाँ सेवनवा में काव बाजा हो, हो दुओ जने तू? काव बताई दी पेलई भैया, जरि न गए उ घरी जौने घरी ये सार हमरे कुल खानदान में जन्म लइ दिहिन, मारिन उजागिर कइ दिहिन ससुर ये। अरे तो कुछ बतइबो कि काव घर फूंक दिहिन बनारसी भैया, काहे वका जवान जहिल मनई झूठा धइका हुरपियटे रहत हो तू? मने ई सार कहत है कि हम कुछ न करब धरब, दुबई जाब, हुआँ से सोना चोराए के लइके आइब। पता नहीं के एकर सारे बुद्धि फेर दिहिस, यस बौरान है कि काव कह देई। अच्छा, अच्छा, यह मेर है। यमहन बनारसी भैया गलती नाई है मरकाहे बाबू। असल में कल्हियाँ केरल में कौनो लड़किनी पकड़ गए है, 1 किलो सोना चोरा के लइके आवत रही। उ सरकारी मुलाजिम रही, उहै कुल खबर कहूँ पढ़ लिहिन होई, त इनका दिमाग थोड़ा सन पाता होई। बनारसी भैया, यह कुल फेर में न बाझो भैया। कस्टम वाले सुने हैं मारत बहुत हैं, पूरे देहिया भरे में जाए छेद है, कुल मा डंडा वंडा डार के निकाल लेत हैं, सोनवा के साथे और कुल आइटमवा निकाल लेत हैं देहिया भरे के भैया। यह कुल चक्कर में तो परबे न किहो तू। नाई बहुत अड़बंगे बाझ जाबो, कस्टम वाले बड़ी दुर्गत करत हैं भैया। जवन मारा जाबो तौने कौनो गलती है नाई है, और पूरे संसार में बदनाम हो जाबो तौन अलगे। यही से भैया कर बहिया बल आपनी, छोड़ पराई आस, यह कुल फेर में बिल्कुल न बाझो। ई कौनी मेर तू बतुआत बाटे काका? हम 24 घंटा से यह योजना बनाई थे, कुछ जान पौते ना है, फर्जी बोला करत हो हरदम हरदम। वह गलती किहे रही, यही नाते पकड़ गई हैं। मैं सोना को ऊपर से लील लूंगा, पेट के अंदर धइका लेके आऊंगा। तू साफ है साफ बौरान हो बनारसी भैया। एक बात का जाने रहो, तू चाहे जहाँ धइका लइके अइबो, पकड़ जरूर जाबो, महन कौनो गरबा गुंजाइश नहीं है। यही से ई कुल योजना अपने खोपड़ाई से निकाल के बहिरे धइ दियो, यहीं आपन मेहनत से कमाओ और खाओ, नाई तो जिंदगी महरूम होइ जाई एकदम, कत्थुम न रह जाबो, दुई कौड़ी के महंग होइ जाबो तू। नाई तो पढ़ाई वढ़ाई तो नाई कर पाई, साफ सुथरा बात कह देत है। किताब देखे के हमारी इच्छा नाई कहत है, बिल्कुल दिमागे नाई काम करत। जैसे किताब देखता हूँ, खोपड़ी सुन्न हो जाता है हमारा। पढ़ाई लिखाई के अलावा और कौनो राह हइये नाई है बनारसी भैया। नाई पढ़बो लिखबो तो भालू गुह होइ जाबो, केउ पुछत्तर न होई तोहार। आज के जुग जमाना में लड़कियां लड़कियन से ढेर पढ़ लिख के आगे बढ़ रही हैं। वह स्थिति में तोहार बियाह दहेज दइके करे के पड़ी। और जब पढ़ी लिखी मुलाजिम लड़किनी घरे आइ जाई तो तू हाउस हस्बैंड होइ जाबो, घरे बैठबो, लड़का बच्चा खेलैबो, उन्हें समझैबो, घर के काम धाम करबो, एकर अलावा कुछ बचबे न करी तोहरे लगे। हाँ भैया, घरे झाड़ू पोछा, खाना दाना, चूल्हा चौका करे के पड़ी तुहैं। वह मेहरारू खर्चा बर्चा तोहार चलाई, हरदम लतियाई रोजै। यही से अबहीं टेम है, पढ़ लिख लियो, कथू करम लायक होइ जाओ। इहै तो हम समझाई थे का सारे का, 2 घंटा से नाई समझे के तैयार है कुछ। ना ना मरकाहे भैया, तू शांत रहो, हमें देख पत बा कि बनारसी के दिमाग में बात घुसे लाग है धीरे धीरे। यह समझ जइहैं भैया, एकरे अलावा कुछ रास्ता हइये नाई है कि ना समझाए है। ठीक बा काका, अब जब यह राह है तो करहिन का परी, चलो फिर से शुरू करी पढ़ाई लिखाई। हाँ, बस यही लाइन पर बना रहो, पढ़ लिख के कुछ करम लायक होइ जाबो, तब प्रेम से जिंदगी बीत जाई।